भैया, एक गाना सुनो, 10 रुपया दो, अगर सुन लेंगे तो 100 रुपया इनाम, इनाम। आइ जाओ, आइ जाओ, आइ जाओ भैया, आइ जाओ, आओ कोई, आओ, आओ। एक गाने 100 रुपया, 100 रुपया। अरे, ईंटा तो बाद में होई, ईंटा के 250 देत हन दिन भरे। आ, खत्म है चूतिया। गाना सुनवाई के 10 लगाओ तो 100 लइ जाओ, अगर नाहीं सुन पाओ तो 10 दो, 10 मा का होत है, आजकल तो अत्ते के ठोक दिया जाता है। का बात? भैया, लगाइयो? हाँ। 10 का। आय? पहले इनाम बताओ तब हम लगइबे। 10 का 100, हाँ। 20 का 200, हाँ। 30 का 300, हाँ। 40 का 400, हाँ। 50 का 500। भैया, अतरा रुपया भैया। हाँ। आय, हाँ। ई बताओ पहले करे का पड़ी? इसे एक गाना सुने के पड़ी तुका बस। अरे, इससे ही हाँ, कौन हाँ। चीज है? अच्छा लगे। एकर नमवा का है? धमाल। लेओ 20 रुपया, गांधी जी वाला। तो गांधी जी तो सब मा रहा था। अब गांधी जी नहीं रहता नई की नोट पर। का रहा? अब छपे हुए हैं एपीजे अब्दुल कलाम। अच्छा। हम बहुत पढ़ा लिखा है, अच्छा, लेकिन लेओ गाना सुनो। तब हम मजदूरी करी थे, 250 रुपया। सुनी, सुनी। रुको, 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 पहले हाँ। सुन लियो। हाँ। अगर गाना सुन लइहो, हाँ। तो 100, 200 देबे, हाँ। अगर ना सुन पाए तो 20 ले लेबे। ठीक, ठीक। ले। अरे। लगाओ। छोट करो, बड़ा है, नीचे आ जात है कनवा के। बड़ा है? हाँ। अब छोट होइगा। ठीक है, सुनो। छोट होइगा, ना आई आवाज। अरे यार, लगाओ। हाँ, आओ, आओ, फिटिंग का। बाजत है? भाई, आए बाजा, बजाओ। बाजा? हाँ, बाजे ना। आओ, 200 आओ। आओ भैया, आओ, आओ, और कोई आओ, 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 और कोई लगइहो, आओ, आओ, आओ। सुना आवत हो, देखी तो आई गो चूतिया। मिल जा, अभी कोनो अइते नहीं है। का हो? और भैया, ठीक है? का हाल है? हाँ, ठीक। कह 200। हाँ। अगर इसे हाँ। तू पूरा गाना सुन लिहो, हाँ। तो तुका 200 देबे। अगर ना सुन पाए, तो 20 हम तोहार ले लेबे। अच्छा। तो ना दिया, कमहू ना लगाई, 200 रुपया, 200 रुपया। चलो, लगाई तो हम 200। लाओ। ले। लाओ, निकाल लो। हाँ, लगाओ। इसे हम हो दुई तीन ठो रखे रहे हो। अरे, लगाओ तो सुनो। सुनाई बहुत बढ़िया देता। अरे दादा रे। का होइगा? अरे यार, हमार कान बहिर होइ गवा। चलो ठीक है, आज 40 मिल गया है और कोनो नहीं है। आइ जाओ भैया, आइ जाओ, आइ जाओ, 10 के 100, 10 के 100। का बा भैया, का हो? गाना सुनाई था। कै रुपया ले? 10 के 100। अब 20 का? 20 के 200। हाँ, अगर हाँ। पूरा गाना सुन लिहो तो हाँ। तुका 100 देबे, अगर ना सुन पाए तो तोहार 10 ले लेब, ठीक है? सुनियो। हाँ, सुनबे। लियो। ला। लियो, लगा। का होइगा? ये चिल्लाइन है, हम मुखलर बांध ली, आवाज कत्ता तेज है, जत्ता तेज, वत्ता तेज फुल करा। फुल करीन ना, अब इनका बताई थे। जैसे हमार 20 के चूना लगाई, इनके लगइबे कुल्हू के चूना। बांध ली कस के, तब बताई इनका। 100 लगइबे, 1000 या जिनसे लेके। भैया। हाँ, लगइबे हो? हाँ। अब हम लगाए रहे। कत्ते के लगइहो? 100 का लगइबे, कत्ता दे हो? 1000। हाँ। लियो लगाओ। लाओ। नकली है। यार, नकली ना हो यार। तू 10 लइका बाहर घूम के देखो, देखो नकली दिखाती। कहाँ गए हो? कहाँ गए भैया रुपए वाले के हमारो? यार, हमार रुपए वो लइ गए, ब्लूटूथ वो लइ गए यार, का बताई, सब गड़बड़ाई गा, 40 वहू चला गा। गांधी जी तो देखात है। अच्छा, अब हेरबे, जाइत है घरे, हेरबे ना।